का करत है छोटकी? दाना बनाए चलत रहे बहिनी। अरे हमरे एक मिले गोड़नवा गरहा पंखा बनवाए, कहा भाई पंखो बना नाई, पैसे वैसे दे रहे लगा कतौ चाट चाउमीन भर के आज का पंखो ही नाई बना। गर्मी यार बहुत ज्यादा बा। केहू पंखा उंखा लेके आवत नहीं, हवा वाला ही लेवा जात। पंखा का हवा ले जा, आज इतना गर्मी, हम सोचत है दुकान बंद कर चल जाए घरे। घरे का करे चलबा, घरे पैसे मिले कि नहीं पैसे मिले? आज गर्मी ज्यादा, मरे के ना जानता, हाँ। ओका तो मैं जानती मरे के नहीं। एक काम कर, तोरा दुकान बंद कर चल जाए घरे, पंखा संखा जे आए और लेके जौन चीज आए बिहान बन जाए। चला ठीक, चल जाए तो। हाँ, साफ सूफ करके एकर धरा तो। धरा एका बता दिए, अबे बना ना जगह रहेंगे ना। हाँ। ठीक बा। बांध के तेरा? हाँ, बांध दे। ये भैया, हमरो बनवाए भो। का भैया? ये पंखवा भाई बिगड़ के बा, बनवाए था। भैया यार, गर्मी बहुत ज्यादा यार, जान रहा है, गर्मी मरे के ना हम चाहे थे। अरे बना भाई, जान ला बहुत दिक्कत बाटी, जान ला घर मार गया, आज तू जान ला कि देखा भैया, पंखा बनने पाए, सही पूछा आज। भाई बना जानता है, बहुत दिक्कत में बाटे, मेहरारू भाई जान ला, आठवीं लाख की हो गया, मैं लागत है। केला इनका बतावा। आज पंखा ना बन पावे ये। ऐसा बताइए, कब बने? आ, बिहान, बिहान। आज इतना गर्म है। यार भाई, गर्मी ज्यादा, हम चाहे मरे के ना जानता है। चार पैसा कमाए ना तो भाई, चार पैसा कमाए के आगे हमारे भाई चला जाता। बनो बन भाई आज? ना यार। ना यार भैया, एक काम कर, ढाई देंगे। हाँ। बिहान का आवर, बिहान बने दे, आप अगला ही लिए। चल ठीक बा, बिहान बने दे, लेकिन आप तो लतवा खिए हुआ है, मैं जानते हैं। के लात खावा? ए, मेरे हुआ यार, बहुत दिक्कत, तबियत परेशान है, कहते भाई बने, नहीं बनवाता है। कहो केला, ऐसे कह जाए कि जान मेहरारू के ले जाए, कहो तो बना दे। एक काम करो भाई, बन न पाए जा तू। अरे यार, बिहान बनाई दी है। ठीक भाई, बिहान आया, जानता? ठीक, ठीक भाई, चलता है मैं। हाँ, जा। लागा सारा नाल लात तू ही मेहरारू फांसी मार के। पहले पंखा साइड करो। अब भाई मेहरारू ले आए का, तब ऐसे पंखा बना जाए, ना इतना बना जाए। साइड करा। लेकिन हमें पंखा में का गड़बड़ी है? कुछ सुबह ना आके है यार। हाँ। चलो देख जाए। जब पिया नहीं तब देखो। चल 4 मिनट देख ले के जान ले आए कब करे मेहरारू आपन। चल ठीक बा, बैठे तब तक। हमका लागत आज पेलवा दे, हालत तो घर में डर लागत, तेरी पसंद पेले न लागे यार, लात खाए के पड़े हमका। गांड काटत वो देखा का होत। पंखवा बना नाई। काउ कहा, काउ कहा? ए, बनाए सुनाई, काय ज्ञान दे। काउ कर पंखा बनवावे गया रहा, गान मरावे गया रहा। एका बतावा। का बताए, तू बोलते तोरे समझ में आवत। है, ये धरू नहीं के ततहु से आवत है, लागत है, नान मटक्का करके आई है, का तो पंखा ना अरे बना। जा, मोनू दुकानिए पूछ ले, देख अरे तू नदी गाड़ू, तहार सहूर होए, इसला, तेकर दुकानी बा। मोनू दुकान पे जा बनवावा। हम ज्यादा खुदे छड़की के लिए बनवा ले, ओकरी बाद तो ओका जम के खूनब। अगर पंखा बनवा के आ गया, जम के खूनब। लागत है पैसा दई थे, गया तब अपन चाट चाउमीन भर लिए, कहा था पंखवा ही नहीं बना। लत मजबूत बनाए रात जा तो हम छड़की के लिए जाते बनवा ले। चली जा, लेके आवा, बना के दे नहीं जा। हाँ, जा तो लिया ले। खाली तोका से सेते में लागत। कहा था वहाँ जम के आज फुकनिया इस खूना। का करता है छोटकी? दाना बनाए चलत रहे बहिनी। अरे हमरे एक मिले गोड़नवा गरहा पंखा बनवाए, कहा भाई पंखो बना नाई, पैसे वैसे दे रहे लगा कतौ चाट चाउमीन भर के आज का पंखो ही नहीं बना। चल तो तनी देखी तो। केहू भर ले? अरे नहीं, चल आज उनका काड़ा हमको। चल पहले तो। अब है आज तो भरवाई देब हम गेहूं। चल पहले तो। चल तो देखी कहाँ धरे हैं नद्दी गाड़ू पंखा। आज इनका न जम के खूनत बताई हैं। चेला, हाँ? तू पंखा बनो, हमरे सोए लेंगे। सोए। या देखा बहिनी, तो सोवत है। हे, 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 हे। का हो पंखा बनवत है, सोवत है? अरे, तो हमार चेलवत बनवत है, हम बैठे रहे, हमका माई लागत रहे, तो हमका सोई ले लीजिए। चेलवा के ज्यादा पैसा देबा का? और का चेला दिहाड़ी पूछा कितना बा इनका? तुरंतई अब्बई पंखा बनाई के दा। नाहीं तो उनका खूने ही जम के तो हो, खूनब जम के। रुपये लेता फिर नाहीं बनत। बोल छोटकी, छोटकी बोल तो। दोनों परानी लड़ के कट मरी जात, हम पंखा, ही पंखा भी तो बनाई देता भैया। ठीक बा भौजी, असल में गर्मी ज्यादा रहे, हम बंद करके जवाइए रहे तो काहे? देखा, नींद मारा के ताना कहत भौजी, यस my बस। अरे भैया, बना दोनों परानी जवन लड़ाई के हैं, हन, सोवा बपरम पार के हैं, मार के सहन कर भैया। भैया कहत रहे ना भाई, जाते मेहरारू भेजब, तबे हम काहे दुकानिया और बंद करवाइए रहे, हम बंद भैया, गाड़ू अगर आज पंखा ना बन गया बस भौजी, तो तोहार दुकान एकदम मारब, सत्यानाश कर दे। देखत हऊ, फ्रिज के पानी पियत हन, एसी कूलर लगा के हवा लेत हन, कि पंखा बनावत हन। ई मतलब बने भी दू आई बाटे। खराब है कुल। चल, जल्दी जल्दी बनाए दो। पंखा कवन तकलीफ, तू तो चारा गोर से हवा लेता, एसी लेता, तो दोनों परानी लड़त हन, कटत मरत हन। वैसे भौजी, अबे तक हम ही ना जान पाए पंखो में बिगड़ा का हो रहा। तो हाई बनवा, उ का जानी लिख के बनवा, दहुना बनवा, फिर दूसरे दिन हम ले जाओ, सर की साल गवावे, 11 बार। चलत ना रहा? नहीं। हम सोई ना जावत है गर्मी के मारा। या देखा, चलाई ले। हमें बुद्धि बतावत है, दोनों जने का वहाँ धई धई काढ़ अभी अंगुरी के अंदर चावत। चला जल्दी जल्दी बनावा। कब आई? अब भाई 5 मिनट के अंदर पंखा चाहिए, वो हमारे घरे लाई आई दई जाए, हम सब जात हैं। ठीक बा, जा भौजी, पहुँचवा दे, चलो से। हाँ। पैसो दे जा ना। नहीं, तो पहले पंखा, तब पैसे। ठीक बा, सब पंखा लेके जाई, पैसा दे दो। चलो, तो जानता हूँ, जब पंखो लेके जाई ना, कहा ये गाड़ू के तू रुपये न दे। अब मांगिए पैसा, वही खूने लागत। हाँ। कहो यार चेला, भौजी तो यार बहुत तगड़ी रही हैं। का भा? जमत रही यार, देखे में। एक काम करी, पंखो हमारे ले जाए, पहुँचाई आए, तू जावा। हम जा। हमें जाए दे यार। हम जा। ठीक बा भाई, ना जाए देबा तो तुम्हें ले जा, लेकिन ऐसे न बनाया जानता है? हाँ। ऐसे न बनाया जाइए, 4 दिन चले, हाँ। ओकरे बाद फिर बिगड़ जाए, ये फिर भौजी आओ। ठीक। चला यार, हमारे के जाए देता ना। ना है राजू, छिनराई वाला काम ना करना, कौन तू बोझा जाबा, दुकान चला, अपना दुकान ही खुला। जा यार, चला, कहाँ छिनराई वाला काम हम करता है? तो मतलब हम कहे, चला जाए। तब का करे, का बोला है तू? ऐसन का है? तू जाबत भाई कचर नहीं हुई, हो जाबा सही, चटनी बन जाबा हुई। तो तू क्यों ले दे? अरे भौजी, इतना मोट कराइन चढ़ जाइए तोरे ऊपर ना, बैठ जाबा तुरंत यार, रात। हाँ? चला ठीक बा, तू ही जाबा ना, लेकिन छिनराई करबत मार खाबत ना जाने। चला, हमारे ले जाता है, पैक करा, जल्दी से पैक करा, ले जाए, पहुँचाए आई ने। बहुत गर्दा भाई। गर्दा उर्दा जिन साफ करा, पैक करा, 4 दिन बाद जाई, फिर आवे दौड़ के। पहुँचाए का, तू दुकान बंद करके आया ना? क्या चीज बजा? तू दुकान बंद कर दिए तब आया ना? ठीक बा। सही साफ कर दी तब आओ फिर बंद कर। चलो ठीक बा, जात ही। साफ कर दुकान बंद करके आया।